थोड़ा चलत समस्या सरवा, मच्छर कुल काटिन, आवत हन, कहाँ आई बैठ गए। अरे चाचा, बच गए चाचा, जाने बहुत बुरे फंसे वाला रहे। कहाँ फंसा वाला रहे? कौन हमरे ऊपर गिर गया तो हमें अरे बस इतना जान लग, जान बच गया, नहीं तो गए रहे यार। का भे? राजू, बांध के मारे होते पेड़े में। का भे? अरे गए रहे चोरी करे राजू। चोरी करे? हाँ। अबे चोरी दिने में कइ जात है? तोने दोनों मिला पगला हो गया का? सोचे मौका मिला बा, मौका का फायदा उठाई, लेकिन का करी, अब बच गए। यही तो जना, ई तो के उठा के ले भागे, हम पीछे रह के कब्बे आई होई। राती में चोरी कइ जात है, दिने में चोरी कइ जात है? तोने चोरी करे के बताई दे? राजू, पैसा कौड़ी ना बा, का कहिए बतावा? पैसा तो हमारो ना बा। देखा तो यार, हाँ? लुंगी फुंगी फाड़ के पैसा आई है, का करी, जाके चोरी करी? यहाँ तक सारे हमरे चड्ढी ना बा, और तोने चोरी पुतारू है, हम ना चोरी कर सकी? तो के मना करे बा, करता काहे ने? का? चोरिया। अरे, ये कुल करे के रही बा? अरे राजू, हाँ। अगर चोरी करे के होए ने, हाँ। एक जुआर बहुत बड़वार बा। कौन जुआर? लेकिन बस ये बा कि जनता के जाहिर में बा, ओके तुम्हें कुछ करे के होई, मेहनत करे के होई, करबे? का मेहनत करे के होई? बता रे बाबू, बता नहीं तो। चंदा मांगना है। कैसन चंदा? दुर्गा पूजा के। दुर्गा पूजा के चंदा? हाँ। समझे? कहिया है दुर्गा पूजा? हाँ, ये 3-4 तारीख को। जल्दिए बा, एक हफ्ता रह गया बस। कहाँ मांगबा चंदवा? राजू, गौवा गौवा में, घरा घरा मांग जाई। अरे, केहू देई चंदा फंदा आजकल केहू तो ए, है। पगला जिन, हम देखे बाटी जे चंदवा मांग के ले जात राजू ने, इतनी मोट मोट गड्डी की जान लग, ऐसे ऐसे धइ के ले कुल ले जात पैसवा राजू। हाँ। अरे, तोके बिदा देखइबा, पंडाल बनी, मूर्ति सुर्ती आई, अरे, नाहीं तो मरिया बहुत पकड़ के। जा राजू, पहले चंदा कटाता तब वही चंदा में पैसा आवत तो कुल वह खर्च होता, समझे? और वही कुल बचावत है। अरे यार, ते सही जुगाड़ बतावत है जाने। हाँ। बोरिया, हाँ। झोला, हाँ। जवन चीज मिले लइ ले, जाने, हाँ। और लइके चला। अच्छा, ये बताओ। आगे आगे हम, पीछे पीछे तोहने। चला ठीक बा। हाँ। अब तोही मुखिया बनाइब हमने। हाँ। तोही तरस खाए के आदमी देबो करी। हाँ। तोर पर विश्वास करी करे, चला पुरानिया आदमी है। हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ। हम बड़ा परेशान है राजू, हमार मेहरारू आवे ना चाहत बा। हाँ। हैं? कहत बा, जब तक हमें नौलखा हार न देबे, तब तक हम आइब ना। नौलखा हार? हाँ। अब बतावा, कहाँ से पूर्ति करी? सोचा सही है, कुछ यार बार साइड उठ के कुछ कमाए ली। अरे ससुर, तोहे नौलखा हार चाही, यहाँ देखत है चड्ढी उड्ढी कुल फाट गया, सोचा सही कहाँ से मिल जाए। चला उहे काम जौन बतावत है ने, जौन ते कहे है, जौन कमवा, हाँ। उहे काम कई जाए। चल के सारे के चंदा मांग जाए, अब लाई के पंडाल संडाल सजाए दिया जाई, और जौन पंडलवा में पैसवा मिली ने, अरतिया फरतिया के, उहे बहुत मजे पैसा मिली। चढ़ुआ राजू जौन ऐसे लेके ऐसे के दिखा दिया तो हाँ, ने, हाँ। वो तो बहुत पैसा वो मिलत है। वो बहुत पैसा मिली। तब का? और सरवा हमार चड्ढी से चड्ढी। कुल तो छोड़ा। हाँ। फल फलूट राजू खूब खाए के मिला से, पता है तुम्हें कुछ? हाँ, फला फलूट खाए के मिली। अब ये अनमोलवा देख ले। हाँ? चर्बिया एक बा खाई देखा। बियाह ना होत बा। हाँ। एकर बियाहवा ही बहाने हो जाए। हाँ यार, अब बुलेटियो के का पता मिल जाए कि। हाँ, बुलेट मिल जाए। अब हम अरे बाबू, तो पैसवा पइबे का करबे? पैसा पाए? हाँ। बियाह करब। देखा हुआ, कहा बियाह करब। बड़ा तेज लड़का है। तेज ना, तो ओकर बियाह करवावे एक बार। अच्छा, एकर ये ऐसे बढ़बे करे, उमरिया इतनी बा। का? दिखाई में ऐसे बा कि नहीं, वो ऐसे बढ़बे ही करा। बचपन से ओकर उम्र बहुत बा, कम से कम 30-32 साल उम्र हो गई ओकर। अरे बाबू, 30-32 साल तोर उम्र हो? हाँ। और का? तो का समझे? तो राजू तो चुगला चला जात बा, तो जल्दी बियाह करा जाए। मेहरारू बिना चुगला चला जात, ओकर शादी बियाह होए तब काम चले। चल बाबू, परेशान जिन हो, अबकी चंदा में तोर धंधा लग चले। चंदा में धंधा लेके चले और जान ले, हाँ। तो बहुत फायदा होए, इतना जान ले। और जान ले कि मेहरारू सेहरारू कुल आई जाए, तोरे मेहरारू गहनवा नौलखा हरवा आई जाए, और हमार चड्ढिया लुंगी उंगी कुल आई जाए। हमें कछुआ की जरूरत ना आई, बस यही की जरूरत हाँ, तो तुम्हें हमने दिवाए दे, कुल हमने दे दिया। का दे दे? पैसवा। पैसवा? और का? चूतिया समझे का हम? चूतिया ना समझे, तुम्हें जरूरत है भर चाहे ने। जरूरत भर ना चाहे, ओमे आधा आधा हिस्सा लागी, जौन बची जाई। अच्छा, चला ठीक। हाँ। चला ठीक। हाँ, चला रे, चला कुल मिला, चला। चला, उठाओ। अब व्यवस्था कुल बनावा। चलो, चलो, हाँ, फटाफट है, जौन है, जल्दी जल्दी आओ। अरे राम राम, हम तो आ गए, उन्हें पता न कहाँ हैं सारे। सारे कहाँ गए? कहे जल्दी आवा सारे, आज देर कर देंगे का? बतावा, साँझ होए वाली बा। सारे देखातउ ना है। का रे? कब सार चाहिए? गिरे साहब दे सारे? अरे, ई बल्टिया कहाँ लग जाते? अरे, हम चाउरो लेब। चाउर लेबे? हाँ। अरे, सारे बाल्टी चाउर लेबे? अरे, मेरी माँ रे, पगले उगले है का? बस तेरी पगला के एकदम हमें सारे मार देंगे का रे? बच गए, बच गए, हाँ? बच गए, बच गए। कहाँ तो झोलवा लग जाते? हम कहे राजू, का पता मजे की चीज मिले। का मजे की चीज मिले? ए बाल्टी लेके आए, तो झोला लेके आए, का लेबे? हम तसला नहीं ले, पैसा तो नहीं ले तसलवा में। तो हम अम्मा गेहूं ले। हाँ? गेहूं लेबे अम्मा। गेहूं ले लेबे? और का? अरे, तो बाल्टी ले। चल, चल, अच्छा, कौनो बात नहीं, जल्दी, जल्दी चल, तोरे देर के देर कब से आई हम, अगोरत है। भरोसा कौन चीज का मिल जाए, कैसन? हाँ, चल, जल्दी, जल्दी, चल, ए, जल्दी, चल, चल, गाँव में हल, जल्दी। गहना दे, गुड़िया दे, गेहूं दे, चाउर दे, पूरा दे, जमीनिया, उमिनिया, कुल दे दे। ए भैया। बहुत कुछ मिले। ए, लावा, तू का पूरा चंदा दे। लावा हो, लावा, लावा। लावा, लावा, नहीं करबे। के बा? ए, आइट गान यार। शर्माए काम ना चले। 10 रुपया मिला यार, हर जगह एक एक, इनको 10 रुपया दे। बहुत मेहरबानी, दुर्गा माई तोहें एकदम में सुखी रखें। चल भैया, चल, चल, और घर देखे, बहुत एकदम मेहरबानी भैया, और चल, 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 चल। क्यों बा हो? के बा हो? ए चाची। ए भाई। अरे दुर्गा पूजा के चंदा दे दो हो। तो देखा हाँ, तो ना है यार। आवा जल्दी करा, हमन लोग कमाई लेट हो जाई भाई, ससुर दूसरे घर गए। ये देखा था, झोलो फैला खड़ा है। झोला बा ससुर, जाने बहुत कुछ ना मिला, झोला ऐसे चला है। ये तो ये आ गई, चाची आ गई। थामा, थामा। अरे राजू, मजे ढेर पाई गया भाई। 1 रुपया दे थे। का करी, घर दुआर भी शुभ हो, 10 1 11। 11 रुपया। हाँ, शुभ होई। धीरे धीरे भर जाई लागत बा। अब भाई, तू ये तीन घरे गए। चली? चला, जल्दी चला, टाइम ना। चला, जल्दी, जल्दी चल, काकी चली। यहाँ चला, यहाँ चला। यार, कहाँ जाबे? ऐसे चल, हरियन। चला। अबे। ए, रुको, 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 रुको। कहाँ जाते? भैया, जाते गौवा में। गौवा जाते? अरे, तो कुछ देवा बा दुर्गा पूजा चंदा में? का हो, हो? अरे राजू, दुर्गा पूजा पंडाल सजावत है, दुर्गा पूजा 9 दिन बैठाई। कहाँ लगा है पंडलवा? अरे, है ही ना। माने है भैया? अरे भैया, माने है ना। इनके महाराज भैया 10 साल से लड़का ना होता ना, हम सोचा थे लड़का हो जाए। ए भाई, हाँ? क्या बात करता है यार? राजू, मन्नत, मन्नत बताई जाते हैं। का बताई जाते हैं? पागल है? अबे सब पूछिए भाई, तो नहीं पूछे हैं। अरे लड़का ना होता, दुनिया ना होता ना। मन्नत बताई देते तो मन्नत पूरी होत भाई, ना होत। बाकी बे तो होत है, हाँ? होत है। होत है? ला भैया, ये तनी दे। तो ढिंढोरा पीट देगा। ला। चंदवा वाला ला। चंदवा दे। ले, चंदवा। माथे टेके जल्दी से। अरे भैया, ये तो यार बड़ा दिलेर दिल खान यार। दिलेर दिल के है ना, हम तो सोचे राजू 100-150 रुपया निकालिए, 10 रुपया निकाला था। नाही, 10-10 रुपया दइहे, तब हम लोग तसलवा भर गया, सरवा कइयो लाख रुपया हो जाए। हाँ, चलाओ, चलाओ। और चला, चला भैया, जा तू, हम चलिए और घर देखे एक बार। चला। चलवा ये ना भरे। हाँ, ए भैया, कम चाउर ज्यादा दे, ए भैया। काहे गेहूं खतम होइ गवा? जाने, दुर्गा पूजा के चंदा दे, हे चाचा बैठा हमका। सीजन धाने का, हम धान ले। हाँ? धान चाउर जौन मिले तवन ले ले, तो हम ऐसे कह दे, पैसवा बड़ा कम मिले, हे चाचा, हे? चाचा? हाँ भैया। अरे यार, हम कहे कि पैसवा वैसवा दे, तनी टाइगर तू दे है यार। टाइगर? हाँ। ले टाइगर। हे देखा राजू, हे चाचा, ऐसे बढ़िया के मिला, सबसे ज्यादा चंदा नहीं दे। हाँ, राजू, तो नहीं छोड़ा हुआ कहीं। के? तो लाई, लाई, वो उसको भला हो जाए। नाही, ओनरी जनरी में काम चले, ओनरी जनरी कितने बिचाए? कहूँ देख पगला उगला है का? अरे राजू, कम से कम हमरो कुछ हो चाहे, हमरो लगे। का हो चाहे? हाँ, तबे न कुछ बढ़े। कुछ ना बढ़ी, कहूँ देई चाहे, क्यों ना देई? बता देती, पैसा ऐसे दे देई। ई बरवा, हमें लगा ऐसे रहा का जम्बे ना करब का बरवा? नहीं, खौरा। अच्छा, खौरा, हम तो कहे ना जाम बरवा। नाही राजू, बाहर और कुछ जान दे। मान देवा जाना इनके नाम से। नाही, चला है का पंडाल सजाई। अच्छा। जाने? ए, लड़का बच्चा लेके? लड़का बच्चा लेके। अच्छा। और मेहरारू जरूर लिया का है, बीरा मेहरारू का है ना तुम्हारे पंडाली में। ना भैया, बतियावत है, कहीं चालू ना है तो हम लोग। ए चाचा, ऐसन जिन कहा। चालू ना है। माई के नाम से हम लोग मांगब तो चालू तो आदमी होब ना। नहीं, हाँ? जनते हैं, हमारे लोग श्रद्धा है। हाँ। अच्छा। हाँ। तो। हाँ, ओकर ये लड़का ना होत, हमारे भाई बहुत ही है, हमार शादी ना होत बे। और का, हम कहे तनी मान दे, कितना दिन घुस गया, 5 साल माने है, अब 5 साल अपन लगा, पहला साल है। हाँ, आया जरूर। चलो, चल दूसरे घर जाते, जाने, जाई? ठीक। चला चाचा, ठीक बा। बहुत बढ़िया देहा तू चंदा चाचा, समझ ले। चल जल्दी जल्दी चल भाई, बहुत घर देखे बा। चलिए, बड़ा वजन बा। धंधा से धंधा हो जाई, की बार की ना? हाँ, हो जाई। चला जल्दी, चला। चला। मेहनत से बहुत पैसे मिल जाए। बहुत मेहनत करे भाई, कारण बुद्धि बताए दे हम। चला चंदा मांगा, दुर्गा पूजा आई बा। वहाँ ससुर न गेहूं मिला, न चाउर मिला। हमार कुछ हो गए तो कुछ ना है। कुछ ना है। चला। इसमें पर तो थाम ही ना पावत है। थाम का ना पावत है। एक तो घर के देहन ना हुआ, जे दे 10 रुपया, 1 रुपया, 2 रुपया, बस। का ना दे? चंदवा। तो तोहने लोगन तो लग जाए चंदवा देवे बिदा। तो राजू, हम चल भाई। मिले, मिले, एक आध 2 लाख रुपया मिले। हाँ, एक आध 2 लाख रुपया मिले ना, बाबा जी घंटा मिली है। हाँ। बाबा जी घंटा पाए थे यार, तो थमता का है ना? का पाए? थाम ले। हाँ, थाम ले। हाँ। चला, एकर का कइल जाए? बंटवारा करो, का करबे का? कैसे बंटवारा करा? का करबे, कहाँ लगइबे के? ई तो ससुर कहीं लगबे तो न करी, इतना पैसे ना बे। तब? यहाँ सब चड्डियो खरीदे बड़े पैसा ना मिला हमारे। काम करे तो। रहे दे, हमें दे दे, हम चड्डी अपन खरीद ले यार। 40 रुपये चड्डी ना आवत। अरे दे दे बे, 40 रुपया हम अपन लगाई ले। बगला नहीं है, ये लड़की का खरीदब? कहे कहीं चाहिए? नहीं, मेहनत ना करे बा, पीछे पीछे ना दौड़ब तोरे ने। अच्छा, यही 20 के नोटिया हमें दे दे। और 10 वाली, 11 रुपये के 10 तो तू ले ले। नहीं, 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 का करबा? नहीं, नहीं, रख, रख सर, बड़ा चालू है तो। पूरा जो सुरती खाए वाला आदमी, का करबा तू? सुरती खाए वाला ना आई। हैं? इनमें से कुल पैसा हमारा है, ये 1 रुपया ले जा, काफी खाई ले। ए, ए, देखा, देखा, पाई गई। करे? हमारे के, ये हम दे दी। ओके, धर, धर मत यार। का करी तब? सबके ओकर छुए बटबे में हिस्सा लगाई के। तू और आज में कौन हिस्सा लेबे? हैं? ला हिस्सा लगा ला, धर भैया तो। ला, पैसा वो धर। ससुर इतना घरे गए कि 1 रुपया दे, 10 रुपया का पैसा ना दे, देखा, दुर्गा माई के नाम से लोग पैसा ना देत हैं। ना देंगे भैया, इसमें कहाँ सबके रहत है सब। नहीं, सबके पैसा ना, गेहूं चाउर दे देते हैं। देवे के बारी आवत है तो सब तो तुरंत अथो के लिए, हाँ। कोई बाजार में जाए तो खूब भैया, भैया, यही ऑर्डर दे, हाँ, ऑर्डर दे। गोलगप्पा दे दे, यही दे दे, आऊ दे दे, सब खाई। लेकिन ये दुर्गा माई के नाम से साल भर में एक बार त्योहार आवत है। ना देंगे। हाँ, ना देंगे। कई घर गए, दौड़ा दौड़ा सरवा एकदम पसीना छूट गया। राजू हमारे देखत है फुलिया गोड़। गोड़ फुलिया है। चल, ए, बाँट, बाँट दे रे। बाँट, बाँट दे। कै रुपया बा? ए भैया। ए, तो चोरा मत कर, चोरा मत। रख पैसा में, रख, रख। देखा, 10, 10, हाँ। और 20, हाँ। कितना बा? 40। 40। 40 और यही? 41। 41 हो गई ना? हाँ। अब मैं तीन हिस्सा लगा के चाहिए। हाँ, लगा, तीन हिस्सा लगा। कितना पड़ी रे बाबू? हम यही ले लेते हैं, नोटिया तो लगा ले लो। ए, रखो, रख, रख, बहुत चालाक बा। ए, क्या रखे? अरे, इतना बड़ा है, तब बहुत ये अथुआ बना है। हाँ, अरे, अरे, 1 रुपया ले लेते, जा, जा। अरे, ये वाले लेते। ए, धर रख, रख। है ये? सारे बियाह एकर करवइया रहे, सारे एकर बियाह रडुए मर जाए, का है? यही जाए, ये तो दुर्गा माई आशीर्वाद देके हम कहे पंडलवे सज जाई, एकर बियाह हो जाए, हमार चड्डिया आ जाई, पूरे मेहरारू गहना आ जाई। अरे यार, चक्कर में तो रहे, बहुत मेहनत से का कहिए, बतावा, के देव राजी रहता ना। क्यों ना देव भैया? बड़ा घरे गया है, कुछ मिला है? कुछ ना, हम तो कहे दे रखा पैसवा जिन दे दे। नहीं, हम थोड़ी चुरावत है। हाँ, चुरावत है। का देबा? कुछ मंगा ले यार, हमने सब जने खा लिया। यार, ए, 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 पैसा रख, पैसा रख, ए, इन्हें देखा, अरे, पैसा रख, भैया, ए, भैया, भैया, रख दे, भैया, भैया, बहुत अरे, रख दे, बड़ी मेहनत करे है। भैया, बहुत मेहनत करे, भैया। अरे, भैया, अरे, भैया, भाई, भाई, भाई। तो तू पैसा, भैया ने भाग गया, बचाना। ई बतावत जा तोहन लोग। हाँ। तोहन लोग मर्दे पेपर में छपा रहा। हाँ। फोटो देखे है, ये चोर हो, तू सबसे बड़ा चोर है, तो हरामी हो। तोहन लोग लफंडूगिरी करत है ई। अरे। तोहन लोग पैसा मांगत है गाँव वाले, हमरे बात आई के। अरे, अरे, ये बताओ। कहाँ, कहाँ हम लोग अपन पेट भरे चाहिए, का भरे चाहत रही? का भरी? अरे, का भरी? ओकर बियाह ना होत रहा रे भैया, दे दे पैसा, ओकरा हमारे घरे में हाथ मार। भैया। ए, पैसा दे दे। अरे, ए, चार गोड़वा धरते भैया। नहीं। अरे, देख भैया, ए, ए, देख भैया, ए, बड़ी मेहनत करे। ए, ए, देख भैया, देख, अरे, ए, अरे, देखा यार, हमार पूरी रात राजू चिल्ला चिल्ला गटई एकदम सुखाई गए। मेहरारू के गहना चोर लिया, कितना घरे में डाका डाल लिया, ये कितना लफंडरी करे, कितना लड़की स्कूले जात छोड़ दिन। अरे मोरी माई माई, अरे नाहीं भैया, हम लोग ऐसा ना हो, तू गलत सुने है। नहीं, नहीं, सही बात हो। हाँ? सही बात है। अगर दूसरे दुआरे जाए तो वहीं हमने का आदमी ने कहा। बुलाई हम, बुलाई, दरोगा बुलाई। अरे नहीं भैया, दरोगा वरोगा मत बुलावा। ए भाई, 100 रुपये बात देना। अरे यार, हम चड्ढी ले भैया, हमारी चड्ढी का फाड़ गया, वही बिदाना बहुत सारा दिमाग लगावे पड़ा। बहुत चड्ढी चोरा है, बहुत चड्ढी, कुछ ना बात रहे, चड्ढी है। देख रहे हैं भैया, देख रहे, देखा बुढ़ौती में जाना था, ये हाल बा। और इनके ये बस दतुआ हो, नाटक हो। तो भैया का करी, पैसा हम देबा, चड्ढिया खरीद ले, दे देता। कुछ ना देबे, तो हम लोग जाने थे, हम पुलिस बुलावत है। ए, ए, चल सारे भाग चल। ए, एक काम करा भैया, जाए तो जाना। जाए दे भैया। कौन है? ए, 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 चल, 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 जल्दी, जल्दी, भाग सारे भाग, ये तो पकड़ चला है। चल, ए, भाग, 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 भाग। कोई ससुर में ना डाल चली गए। पता न कहाँ से आके देखा, देखा, हम कहने कहे, "अरे बैठा, ही आज बैठा होता तब।" तोरे पहचान के होई हूँ। के? हुआ है। पागल है? ससुर चड्ढी भरे पैसा मिला रहा, वो ले चला गया, तो लोग मारा नरक कर दिया पूरा। और कहीं पुलिस बुला दे तो का करता तब? के? वही। अरे वही के मारे तो आज ये बैठे, कहीं पुलिस न बुला दे, ओकरे दिमाग के कौनो पता ना, बहुत पागल लड़का है वो, ओके हम जानित है। एक उपाय पता ही करबे? हाँ, फिर बता, फिर तो हमें वो उपाय बताइए। नहीं राजू, हाँ। अति पारी डायरेक्टर ने पैसा के पर्ची थमा देव जाई हाथे में। अच्छा, तुरंत है, हाँ। चढ़ाई के? चढ़ाई तुरंत कह दे, "चाचा हला, भैया हला, माई ले, तोरे नाम से इतना बा।" इतना बा? हाँ। और इतना दे? हाँ। अब बिना ले आया मत। हाँ। हाँ? हाँ। अब सबसे रही ये जो कि लगी कि हमने पढ़ा लिखा भी है। हाँ। और मतलब घरे घरे सब बहुत जगह मांग चुका है। हाँ। ठीक है? हाँ। सबसे पहले पता केकर घरे चला? हाँ। छुरिया चली जा। हाँ, छुरिया घरे चला। वो जान ले ने, हाँ। वो एकदम जान ले कि ओके जितना बहकाए देबा ने, वो समझ ले राजू, कम से कम लाख 50,000 रुपया तो ऐसे दे दी। सही में? और का, ओकर माई मन्नत तन्नत बहुत तेज मानत है। अच्छा, तो बहुत विश्वास करत है। अरे, तब तो बहुत ज्यादा फायदा बा, मतलब। हाँ, वही घरे पहले चल। चलो, चलो। हाँ, चल, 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 चल। एक कुल धई दे राजू। हाँ, हे, हे कुल धई दे। हाँ। हे कुल धई दे, जाए दे, यही कहा बाप ले चल बे। दुर्गा माई, हम अन्न पानी 9 दिन छोड़ लेब, बिना जल के रहब। हमार मनसा दशा पूर करा। ए माई। का भैया? तो ई का मन्नत मानत है? अपन शरीर ये ना देखत है? का करी भैया, औलाद का बहुत माया है। अरे जवन होई तवन होबे करी, अपन शरीर देखा पहिले। 9 दिन तू भूखी रहबू, तोहार शरीर कहाँ जाई? बस। परेशान मत होवा, जवन हमरे जिंदगी में लिखा होई, उ होई। का परेशान हो? बुढ़ौती में 9 दिन तू भूखी रहबू बिना पानी दाना के, का होई तोहार हाल? हाँ, चला आवा घरे, बैठा। ए भैया, लावा काट दे। का काट देबा राजू? अरे यार, लावा फाड़ देई। अरे तोने दुनो पगले है का? का पागल है? अच्छा, चंदा दे दे। चंदा गईन अपने घरे। अरे कवन चंदा अपने घरे चली गई? कवने चंदा के बात करत है? अरे राजू, हम चंदा के बात करत है, चंदा मांगे आई। दुर्गा पूजा चंदा। अच्छा। हाँ। तब राजू चंदा चंदा ऐसे करबा गंगम जाए के ना, बड़ी मार खाबा। का मार खाबा? चंदा के नाम चंदा के बात करत रहन। एन तो उल्टा समझत है। अरे तो ऐसे कहे चाहिए ना कि दुर्गा पूजा के चंदा दे दे, तो लोग चंदा चंदा कहबे। अरे तो यार, इतना तो तुम्हें समझ होवे चाहिए कि दुर्गा पूजा आवत हो तो भाई चंदा मांगे, यहाँ तोरे चंदा खात तो मांगे ना, अगर राजी होत करवाई देता काहे नहीं? नहीं, पहले भाई, हे, लावा, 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 तो हम जाके फाड़ दे। अरे राजू, दोनों काम हो जाई ना। हाँ। पैसो मिल जाई, वो चंदा मिल जाई। हाँ। ए, जोड़ो करवाई दे। अरे यार, तो काट ले, अब हम फाड़ दे। लावा।